ओ दादा, तोसे हम सौ सौ दाईं चिरौरी किहन, तमाम मिन्नत किहन, बहुत कुछ कहन कि हमार पुलिस मेहरारू से बियाह न करो, न करो ददई, न करो। हमें झूठा चार डंडा मारत है, झूठा ओकर खाली मन भर कह दिया कि मारे खाए। वो पहुँच के सड़ाक सड़ाक चार डंडा बजाओ, जब प्लास्टिक के डंडा हुए, जहाँ परत है तहाँ चपक लागत है। का बताए थी राम राम, हम इतना दुखी हन कि ना हम घर से कहूँ जाए पाइत है और ना घर में बैठ पाइत है। हमार तो मरब भारू भय, का बताए दे हम तुमसे दादा। तू तो मौज क्या जिंदगी आपन काट डारे, हमार एक एक घंटा गाड़ भय है। का होइगे भैया नंगा? नंगा? तू नंगा काहे घूमत हो? पहिले यका बताओ हमें कि कपड़ा लत्ता उतार के घूमे का मतलब है? जैसे यह समय मौसम खराब है, बरसात का दिन है, मसा माछी तमाम टहरत है, घूमत है, काट ले हैं, डेंगू वेंगू हो जाई, मरिन वराबो ससुर। कपड़ा पहिर के तुहें घर के बहरे निकरे के चाही भैया। मर जाए तब ठीक रहा, कम से कम फुर्सत मिली रहत ये जहमत से। हमरे दादा मारिन का कही, हमार का दशा किहिन है। अब यह हमार आत्मा कहत है कि हम चला जाए घर दुआर छोड़ के। यह नाई कि लइ जा जेलिया में बंद कर दिया, कम से कम वहीं परा रही, खाई जी, वहू नाई करत। अरे तो ससुर तू कुछ किहा होई, बिना किहे तो ना मारी। वो बहुत शरीफ लड़किन है, हम जानित है वका, आज उसे थोड़ा जानित है, बचपना से वका हम देखत चला आयन है। तोहरे कुछ न कुछ एमहन गलती होई, हम जानित है ससुर, तू शुरुए से तू उखुमजी रहे होई, घर मा कुछ न कुछ कांड किया होई, तबे तुहें कूटत है, ऐसे थोड़ा कूटी। ये नास मने का तुम्हार बाप हुआ कि दुश्मन हुआ तू, हम ही कुछ उखुमज किया न होई। मने हम मनई हुई, मनई जन्म ले हन, कुछ न कुछ तो जैसे मनई वाला हिसाब किताब रही कि ना रही, तू हमें बताओ यका। हम केकरे लगे जाई, खाली इतना हमें बताओ कि जब उ मारे, खुदे उ पुलिस में है, तो पुलिस, दरोगा, थाना, कचहरी, ई सब हमार यक्का सुने के तैयार होइहैं? गाँव मनई तो वैसे डरात है, हमरे लगे आवत डरात है, क्यों किनरात नहीं। तू जवन है कुल हमार अच्छी खासी हंसती खेलती जिंदगी मारे एकदम चौपट कर दिया। अब तहरा तो मौत के सोने के जंजीर पहिरे, तू बौरान साफ है साफ, ठीक है। हे नंगा लुच्चा, यहाँ का करत हो तू? हाँ? यहाँ क्या कर रहे हो तुम? कितनी देर हो गई हमको वर्दी पहन के हम बैठे हैं, नाश्ता का इंतजार कर रहे हैं, तुम काहे यहाँ भाग आए हो? हाँ? चल रहा हो लौटि का कि दोबारा तुम्हें अहरे के परी तब तू सुझाबो। चलो यहाँ से जल्दी, जल्दी चलो, घूम जाओ यही वक्त, नहीं तो आज उल्टा लटका के तुमको धुनेंगे ठीक से। घूमे नाहीं आए रहन, ये दादा के बड़ी मोह लाग रही हमरे, बहुत ज्यादा अंदरवा से करेजवा बरत रहा, खुरचत रहा मना। वह तो हम कहे लाओ अपने दादा से भेटाए ली, पता नाहीं कहिया मेल मुलाकात हुए। और घूमे टहरे नाहीं आए न मालिक, ठीक है, चलो नाश्ता वास्ता बन के तैयार है, बस खाली उठा के खाइन लिए है, चलित है तुरंत है, तत्काल चलित है साहब। हुजूर माई बाप, तुम मारे पीटे के बात न करो, सुन के बाद डंडा के बारे में सोच के हमार करेज कांपत है। जस कहो तस खाना पीना नाश्ता पानी कुल बनाई तो है, और का बचा है? तेका 2 मिनट विलम्ब होइगा तो वका खत्ती मार पीट पर ना एकदम उतारू हो जाओ माई बाप। भैया नंगा हो, एक बात सुनो तू हमार, जैसे मार पीट का जहाँ तक बात है तो तोहार आपन निजी मेहरारू मारत है, केहू दूसर मारत पीटत नाहीं। जैसे गाँव के अड़ोस पड़ोस के केहू दुश्मन बैरी मारत, तब तो चलो ठीक है, अपहर हम सब कुछ करित धरित, लड़ित मोर्चा लेइत, लेकिन अब तोहार आपन मेहरारू मारत है, उहउ दरोगा है तब मारत है, तो भैया ई पारिवारिक मसला होइगा तोहार। और मेहरारू के मार खाए लेहे कौनो बुराई नाहीं है, लिख के लइ लो तू हमसे, वमहन कौनो बुराई हइये नाहीं है। और कम से कम रौब से कहबो तो कि मेहररुआ हमार दरोगा बाय, उ भले मारे पीटे, वका कुल बर्दाश्त करे के आदत डाल लेव। अब नाहीं तो 2, 4, 6 महीना साल सहबो तो घट्ठा पड़ जाई चुतरवा उतरवा पर। जहाँ डंडवा परत है, तहाँ एकदम मजबूत होइ जाई, असरे नाहीं करी, तू चिंता न करो। ये हमारी शिकायत तो नहीं कर रहा है आप लोगों से, हाँ? बताइए जल्दी जल्दी बताइए, हमारी शिकायत करने आया है आपके पास? नाहीं, नाहीं साहब, आपका शिकायत कैसे कर दें? कि इतना भूसी है कि आपका शिकायत कर दें हैं? जाइए आप नाश्ता वास्ता करके सीधे अपनी ड्यूटी बजाइए। इनका का हिम्मत औकात है कि आपकी शिकायत कर देंगे? आपकी शिकायत कर देंगे तो कहाँ रहेंगे, हाँ? दादा, तू एक काम करो, चुल्लू भर पानी ले लियो और वहीं नकुना बोर के मर जाओ तू, जानो? अब मारे एकदम से हमें तू गाड़ लियो जिंदा। ओकरे बाद में साहब हुजूरी, हाँ हजूरी करो, यही खातिर तू ब्याह हमार किया, हम जानी तक कुल बात। ए नंगा और लुच्चा, जबान पर कंट्रोल रखो ना, जबनिया खींच के हाथ में धर देंगे अभी हम। 1 मिनट लगेगा, हमको इतना बताइ दे रहे हैं। चुपचाप चल के हमारा नाश्ता दो और हमारी टिफिन पैक करके हमारे बैग में धरो। चलो जल्दी यहाँ से। जैसा आप कहा हुजूर माई बाप, चलो चली थे। नाश्तवा हम बिनहवा 5 बजे जाग के तैयार कर देहे रहन, एकदम रेडी धरा है, खाए पी लियो, टिफिनियो बनाए देत बाय।